यार, ई प्यार वार के चक्कर मा यार, ई जिंदगी बर्बाद है यार। का बताई यार, मैडम जी काम भी नहीं करी नहीं पैनी, बतुवाई चक्कर मा रह गए यार। का कही यार, अब बिहान मारो जाबे, हाई स्कूल के पेपर आवे वाला है यार, 3 महीना बचा है। याद करी यार कि यहाँ बतुवाई है ना यार, टेंशन है बहुत यार, का कही अब। हाँ बाबू, कैसे हो? और खाना वाना खा ली? हाँ, मेरा भी खाना पीना हो गया, अपना बताओ। ओहो, अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, मिलो फिर बताते हैं। ए भैया, ए। अरे का हाल बा हो राजा? तू भयो बर्बाद हमरे घात, हम तो रहबे करेन। हाँ, बताओ भैया। ये सब बतुआवत अब छोड़ दो। छोड़ काहे दी, तू तो बतुआते हो, मुँह अरे, हम अपने पापा से बतुआत रहेन यार। हाँ, हमें देखे हो कहियो तू? अरे, दिन भर बीच अपने का जो बर्बाद हो गए हम। तब अब बतुआत जा रहे हो तो हमहू के बर्बाद हो गए। हम तो अपने पापा से बतुआत हैं। पापस का बतुआ रहे, ऐसे पापस क्यों बतुआत है? अरे यार, हमें देखो, हम सबसे ज्यादा मोहब्बत अपने मम्मी पापा से कही थी, जे हमें पैदा करा है। हाँ। तो बाबू सोना हम उन्हीं पूरा कही थी। हाँ। ठीक है, अरे सोचो यार, तू पढ़ाई करे जाते हो कि मोहब्बत करे जाते हो? सोचो यार, महतारी बाप का पैसा लावत यार, तू ऐसे उड़ावत हो यार। यार, अगर तुम्हें पढ़े ना है ना, तो जवाब दे दो घर वाले का। तू तो वही करत हो करमवा। हम उनाए करे थे, जाओ भी पूछ लियो यार, क्लास में पूछ लो, घरे पूछ लो हमरे। हमरहुन कहूँ भी पूछ लियो। यार, महतारी बाप के पैसा बर्बाद ना करो, पढ़े कोई पढ़ो नहीं, चला जाओ शहर पे ओपी कमाओ यार, बहुत काम है यार। अरे यार, यार, फालतू में टाइम बर्बाद ना करो, ठीक है? बा, फिर नहीं समझे तो तू यार। अरे, मोहब्बत में माल वाले के पीछे पड़बो ना तो बर्बाद हो जाबो, जिंदगी झंड हो जाई। पहिरे देखते हो। अरे, ये सब तो यार, हमें दियो यार तू। अरे, ले लो, भले दे दी था तुम्हें। ये कहें। मालवा वाला तो लाइन लियो, वैसे हम लोग के गर्लफ्रेंडवा तोरे देस होई ना, तो गर्लफ्रेंडवा हमरे कहाँ आई बे? हाई तब तो देसी। गर्लफ्रेंडवा ने हमार पापा खरीद के लाई ना, तब की वहाँ हुआ कहाँ से गिरे, बहुत दूर है, सऊदी। तार पापा सऊदी है ये, तब तू पापा तो सऊदी लाए रे। सऊदी लाए रे। तो मोहब्बत उब्बत के छोड़ लो। हेलो, पढ़ो लिखो, पास हो जाओ, जाओ कहूँ काम वाम करो। अगर कहूँ पढ़ो ना है ना, तो पैसा महतारी बाप का बर्बाद ना करो, जाओ कहूँ कमाओ पियो के काम करो। पढ़े के यार अब। पढ़े का? तब यार। तो लौंडिया बाजी करे थे तो का पढ़ बाजी कहाँ करी थे यार? पढ़ के वो बेग भाई वो चल दी वो बतुआ है। बा कहूँ ना है यार। अब कहूँ ना डेली तुम्हें देखी था। बा हमें कब्बो सुना देखे। मैं तो आवत हो। बा तू तो याद ही आ रहे हो यार। हमरे साथ में आज बतुआ रहे हो। वो तो यार वापस बतुआ रहे ना। तो हम तो बतुआते रहे। यार बकचोदी तू ज्यादा हमसे करत हो यार। ज्यादा तू करत है यार। जाए तो भैया ही, हाँ, जोन मन का जोन तू करो यार। तोरे समझाए फायदा तो ना है। जा यार, खेत तो देख यार, ऐसे सारे लड़के तो मिल जाते यार। मलो छोड़ दिए, इतना प्यार करी थे वका यार, का कही। ऐसे दो जने औरो मिल जाए तो फिर हमार एकदम फिर जिंदगी जान ले बर्बाद है यार, का कही। दुनिया में जियल मुश्किल भइल, अब जख्मी दिल के फील भइल। और भैया, नमस्कार, राम राम, का हाल बा? ठीक है। कहाँ रे भैया, ये चेटवे करत है दिनों रात? काज के माल वाल से बतवाए लगे बहुत। बा, उ झूठा है सार। यार, वाह, राहुला बतावा रहा सार नहीं के। साला झूठे कह रहा यार। माल वाल से बहुत बतवाए लगे भैया। भाई यार, तू से यार ना बताइबे यार, तू से हम कुछ ना बताइबे भाई, बताई दे यार। लेकिन पेपर ऊपर वाला जो है ना। हमें तो बहुत टेंशन है यार, यार, ई कुल ना करो बस, और हम ना जानी थे। यार, तब देखो, कहूँ कहूँ हो ही जाते हैं। लेकिन अच्छा करा करो, चाब के करा करो। चाब के का? हाँ, हमहू बुलावा करो यार, चाब के। वही तो कही थे यार, हाँ। तुमका हम वैसे आज आयरन कहा है। हाँ, बतावा करो। हाँ। राहुल लखना लेके लगे सार, बहुत हरामी है सार, नाचत आचत एकर लड़की बहुत पड़ जाती सारे से। हाँ, ई सार ज्यादा तो ई मारे हिलाई सारे, दे तो तरी बंदा ई बस मारे सारे हमका ना ले जाए, यार। ई मारे हमका सारे ना ले जाए। हमरे सब रहा जी तो क्यों जानते ना ही इनके कुल का करत है। उनका तो सबे चला जाते हैं। लकवे जाने लाग। हाँ, तो चला जाते हैं। चला जाते, फिर मिला जी कहीं। Bye bye. Bye bye.